जरा। ये सुहाग रात देखो भाई, बहुत मजा आएगा, पूरा वीडियो देखना। अब ज्यादा खुश ना हो तुम। अब खुश ना हूँ मैं, अपनी सुहाग रात है सो। वो तो सबकी हो, तुम तो ऐसे खुश हो रहे जैसे अनोखी तुम्हारी बार होना हो। वाह, और क्या, अनोखी है भाई की। नंबर 1। छी छी छी, आंखें देखो। अब तुम ज्यादा खुश ना हो, चलो अपन सो जाए। हाँ हाँ, पहले तो हमारा गिफ्ट तो दो। अच्छा, तुम्हें हमारा गिफ्ट चाने? हाओ, देओ। अच्छा, ले। ले भाई, गिफ्ट ले ले। ठीक है, चलो अब सो जाए। अभी अपना गिफ्ट देगा। गिफ्ट लियो। कौन सा गिफ्ट है यार? पूरा बने रहो भाई, बहुत मजा आएगा। एक दाएं जे भाभी पट जाए, कसम ते मजा आए जे। इन दोनों में तो एक लड़का पट जाए, 76 लगवा के कम से कम 20-25 लाख रुपए ऐंठ ले। वाह, क्या दिमाग है, देखो। गरई ना है रे भाई। पागल भी हो। गरई ना वाला। दीदी, मन नहीं लगा थे। तो भाई, तुम वहाँ चले जाओ काट दे, हम मुझे ना काट। हाँ, ठीक है, हैं? हाँ। जाके, चलो अपन उस साइड से काट। जा कहिए। और ना हम काटे, ना मन नहीं लगा। चलो। आजा ना कटवा ले। चुपचाप काट, अतरा दिमाग खराब न कर, सो लेन दे। जल्दी जल्दी बीड़, ठाकुर आ गए हैं। अबे तक राहत से मिली। लेकिन एक सेकंड। सुनिए मैडम। हाँ? 100 रुपए की मदद हो जाएगी क्या? क्यों? वो पापा हॉस्पिटल में है, दवाई में कुछ पैसे कम पड़ रहे हैं। ओ, अच्छा। रुको जरा, सबर करो। लीजिए। Thank you madam. वैसे कब से आपके पापा हॉस्पिटल में? 42 साल। 42 साल? वो पापा डॉक्टर है ना। पूजा, I love you. अब इस क्षण से मृत्यु जब तक हमको अलग नहीं कर देती, तब तक हमको कोई नहीं अलग कर सकता। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? ए, सुनत यहाँ? ए, ए, सुनत यहाँ? का भई? अरे बताइयो का भई? अरे, हमें तो अबे साले। काहे इतना खुश हो, बताओ का भई? अरे, हम तुझसे का बताई, हमें विश्वास नहीं न होत। अरे बताइयो का भई? कॉलोनी के लिस्ट में अपना नाम आएगा है। अब कच्चे घर में ना रहे पड़े। भाई बहुत खुश है। पक्का बन जाए। चलो ठीक है, कम से कम अब तो अपन पक्का घर बन जाए, कब से कच्चे घर में रहा जाता है। हौ का, अब देखियो, लैट्रिन बाथरूम किचन बनवा देबे, एकदम प्लास्टर करवा के चमकवा देबे साले का। हाँ, सब होइ जाए, मगर एक बात सुन लियो, किचन में टाइल जरूर लगवायो। अरे, तू काहे टेंशन लिए दिया हो? और एक बात और सुनो, गैस का इंतजाम कर ले, हम पक्के घर में चूल्हा पे खाना ना बनबे, नहीं घर करिया होइ जाए। अरे, सब व्यवस्था करा देबे। का हो, तो काहे मुँह लटका? तोका का बताई भैया, कॉलोनी में हमारो नाम आवा रहा है, प्रधनऊ हमार नाम काट के दूसरे के नाम कइ देहे। का? ऐसे कैसे तोहार कॉलोनी से नाम काट दिन? चलो हम देखी। रुका तो अब कहाँ जाबो? तू काहे परेशानी हो? अपन तो आइन गया है, दुनियादारी के चक्कर में ना पड़ो, ठीक है? बस करते हो, तोरे तिना मनई रहे तो गाँव के विकास होई भवा। यही तिना प्रधान अपन मनमानी करत रही है। भैया, ऐसे कैसे तोहार कॉलोनी काट दियो? चलो हम देखी दिया। चलो, अभी पता लगेगा। देखो, तुम चलो। हमारा मोबाइल कहाँ है? ये। चलो, आओ भैया। साफ करो अच्छे से पूरा, एको घास रहना चाहिए, ठीक है? का बात है प्रधान जी, सफाई करो, हम लगे हो। अरे यार, तू दिमाग नहीं का? अरे चुनाव वाला है, अब न करोबे तो कब करोबे? अब है तो मैंने देखा था काम ना, तू साफ करो पूरा। अच्छा ठीक है प्रधान जी, लेकिन अब के हमका कॉलोनी मिले के चाहिए। अरे यार, पक्का है कॉलोनी तो, फिक्स है आपसे यार। हाँ ठीक है प्रधान। हाँ हाँ, एक सब पूरा साफ करो अच्छे से। कहाँ पीछे हो जाता, चल जल्दी आ। चली तो हम का उनका दे रही थी ना। का हो प्रधान जी, हमरे भैया के कॉलोनी के लिस्ट में नाम रहन तो काहे तू कटवा दे हो? हाँ, हाँ, बताओ, जब ऊपर से नाम रहा तो काहे बरे कॉलोनी तू काट देव? ए, ए, जेडी, ज्यादा नेता ना बनो, ठीक है? चुपचाप ये निकल ना, तोहरो कटवा देबे। तुमा कुछ कह नहीं पाबो, ठीक है? ए, चल निकल। कहाँ जाते? इधर हम बताई थी, है ना? ऐसे कैसे काट दिहे कॉलोनी? ये प्रधान होइगा तो अपन मनमानी करिए का? हाँ, हाँ, मनमानी तो करबे करबे, का कहली हो? जे हमें वोट ना दे, ओका कॉलोनी ना देबे, चाहे गरीब हो, चाहे भिखारी होए। बस, बस, हम यही चाहते रहिने। तोहार वीडियो बना लेन, सीधा अधिकारी देखबो, तोहार प्रधानी न खाए गए, तो जली मा नाम नहीं। चलो। ए, ए, सुनो तो, ए, ए, जेडी भाई, ए, सुन लियो भाई, ए। हेलो। जल्दी जल्दी गोड़ करके चले आओ, रात होते तुम्हें देखात नहीं का? काश अपने बाबू के बात मान ले हुए तो ये दिन ना देखे के पड़ते। कौन बात? यही तो नहीं सुन पावा। अगर सुन ले हुए तो तू हमरे साथे ना होती। का हम ना होई तो क्या होते बताओ? अरे हम कहा वो बात ना, चलो। हम कहूँ ना जाबे, हमका बताओ, हैजा काटे हम न रही तो क्या रहते? अरे महारानी, ई बात ना आए, वो दूसर बात ही आए। दूसर बात या कि दूसर आहे? सही सही बता दियो, किया नहीं आज तुहाँ जौन हाल हो, तुहिन जनबो। अरे, हम का हैजा काटे कहूँ नहीं, बताओ। हम कही तान। कौन हुई तोहर? बता दे नहीं। हम कही तान, हम छोड़ दे बस। ये बीच रोड पर लड़की छेड़त हो? हैं? अबे साले। अगर ये औकात होगी तोहर? अरे साहेब, हम छेड़ित नहीं, नहीं, हमार मेहररुए आए। कसक मार ली रे, तोहार मेहरारू है। चलो साहेब ला बताई तहन तो, चल। रुको साहेब, ये तो है जगह कौन नहीं हो, तोहर मार के बता जाऊँ नहीं। वह कुछ अता पता है, मान ली, आगे के लिए विद्वान रहा तू, हैं? ये आज की महाभारत होता है, ये सदियों चला हुआ है, क्यों रोक पैसे? चुपचाप गाड़ी उठाओ, निकल लियो, पतली गली ठीक है, ये मैटर में ना पड़ो तू। मार तक थका रहा, चल। बताओ कौन है? अरे छोड़ दे, बताई दान। बताओ दे नहीं, आज तो हम छोड़ब ना। अरे साहेब, कहाँ चले जात हो? कम से कम इका समझा जो नहीं, हमारे खोपड़ी पर के बाहर ना रहे। बताओ। माफ करो भाई, ये मामला तुहिन दोनों प्राणी सॉल्व कर सकत हो, इमा हमार कोनो काम नहीं, ठीक है, हम चलत हन। ए, चलो यार। ए, छोड़, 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 याद आइ गए। पन्निया उठा, बताई दा। अबे साले। हेलो। पीले रंग की, पीले रंग की, केली रे। भैया, इसका थोड़ा रिजल्ट देखिए तो। फेल हो गया भाई। अरे चाचा, ये तो फेल है। फेल हो गया। फेल हो गया तो का हो गया, फिर अगला साल देगा। अरे जीवन है ना जी, रिजल्ट तय करेगा हमारा बेटा का भविष्य कि बेटा का भविष्य क्या होगा। चलो बेटा। रुको, अभी घर पता लगेगा, घर में। ये देखो भाई। भाई, मैं अपने हिस्से का नमक डाल रहा हूँ, जिसको जितना खाना है आके डाल ले। ये सही बात है भाई। कहना कि नमक ज्यादा हो गया, कम हो गया। सब अपना अपना डाल लो नमक। सब क्या देखना पड़ रहा है? अरे साला, तुम लोग पागल है। ठीक है, एकदम बढ़िया नमक होगा। पागल है तुम लोग, कौन है? ले भाई। भाई, आज कैसे नमक ज्यादा हो गया? सब तो अपने अपने हिस्से का डाला। तो ही डाला होगा। ये डाला होगा ज्यादा। नमक तू डाला ज्यादा। मैंने ये डाला होगा। मैंने डाला होगा। बहन, तू माजा पिएगी? नहीं। ठीक है, तो ला इसे दे। वाओ! अरे भाई, हाँ? बेसन का लड्डू खाएगा? हाँ, लाओ। और बनो चालाक। खत्म, गया। चालाकी भारी पड़ गई। ले ले जाओ, दद्दा रपट पड़ो तो जूता खाओ, कमा। क्या हो गया पापा, बड़े गुस्से में लग रहे हो? रुको जरा, अभी मजा आएगा। हम लाए, समेट समेट के अपना रख लेती हैं। 500 रुपए मांग दिए तो साफ हम मना। बस इतनी सी बात, मांगने का एक तरीका होता है पापा, आओ हम बताते हैं। मम्मी, 500 रुपए दे दो। एक चांटा पड़ेगा अभी खींच के, हमारे पास नहीं कोई पैसा वैसा। उसे आंखों से करती वो ओझल नहीं, उसे आंखों से करती वो ओझल नहीं, माँ के दिल जैसा दुनिया में कोई नहीं। माँ के दिल, माँ का दिल, माँ का दिल। हटो, हटो, मेरी बारी। माँ का दिल, माँ का दिल। बस पूरी जिंदगी अपनी माँ के बारे में ही बातें करते रहना। बीबी से तो कोई प्यार है ही नहीं, बीबी के बारे में कोई नहीं। जाओ अपनी मम्मी से मांगो जाके पैसे। बीवी का दिल, बीवी का दिल, बीवी, बीवी। उसे आंखों से करती वो ओझल नहीं, मेरी बीबी के दिल जैसा कोई दिल नहीं। मेरा दिल, बीबी का दिल, बीबी का दिल, बीबी। बीबी का दिल, बीबी का दिल। पति देव। हाँ? खाना। खाना तो ठीक है, पर ये दोनों थालियों में सब्जी अलग अलग क्यों है? इसमें पनीर है और इसमें किस चीज की सब्जी है? बैंगन की। तो फिर मुझे बैंगन क्यों नहीं दे रही हो? मुझे सिर्फ पनीर दे रही हो और खुद पनीर नहीं ले रही हो, ऐसा क्यों? ऐसा इसलिए कि भाई, पनीर की सब्जी सबने बहुत ज्यादा पसंद की और सबने खाई, तो थोड़ी सी बची थी, तो मैंने आपको दे दी। और ये जो बैंगन की सब्जी है ना, ये सुबह की बची हुई है, तो मैंने ले ली। हाँ, ये बढ़िया है कि मतलब ताजा मैं खाऊंगा और घर का बासी तुम खाओगी, जो भी होगा मिल बांट के खाएंगे। एक बात बताइए। हाँ? सुबह की बनी हुई सब्जी बासी कैसे हो गई, मुझे बताइए आप। अरे, सुबह बनी थी ना, तो तुम ही क्यों खा रही हो फिर? अगर बासी नहीं हो गई तो तुम ही क्यों खा रही हो? मैं इसलिए खा रही हूँ कि घर में सबने पनीर खाई, आपको छोड़ के, और आप पनीर खा लो, और मेरा तो बनाते बनाते ही पेट भर गया पनीर। मेरे को तो बैंगन की सब्जी ही पसंद है वैसे भी। और हम औरतों को ना आदत होती है थोड़ा बहुत कॉम्प्रोमाइज करने की। चलता है पतिदेव, कुछ नहीं होता। ऐसे नहीं चलता है, जो भी चलेगा बराबर बराबर। पति पत्नी एक गाड़ी के दो पहिए, तो पनीर अगर मैं खाऊंगा तो तुम भी खाओगी, भले एक कौरा पनीर मिले, ठीक है? इसलिए बराबर बराबर करो। बैगन। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ओ भाई! हम इसका पति है, हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। Test copy. इतने सारे गलत जवाब और तूने इतने आसान सवाल का गलत जवाब लिखा है। कौन सा सवाल? ताजमहल कहाँ है? मुंबई में। अरे, मुंबई में है ताजमहल? मम्मी, टीचर ने तो ये बताया था। अच्छा, चल तेरे टीचर के पास, देखती हूँ कौन सा गंवार टीचर है तेरा। हाँ जी, बोलिए। कॉलोनी के बच्चों को आप ही ट्यूशन देते हो? हाँ जी, मैं ही देता हूँ, बोलिए। ताजमहल कहाँ है? ताजमहल मुंबई में है। जब आपको पता है कि ताजमहल आगरा में है, तो आप बच्चों को गलत क्यों बता रहे हो कि मुंबई में है? किस बच्चे को बताया मुंबई में? मेरे बेटे को, ये बता रहा है कि ताजमहल मुंबई में है। अच्छा। इसकी फीस नहीं भरी। मैडम, इसकी 6 महीने की फीस बची है, जब तक फीस नहीं भराती, इसका ताजमहल मुंबई में रहेगा। ठीक है भाई, मुंबई में ही रहने दे। लायक है इसकी? नहीं सर, अभी 2-3 महीने ताजमहल को मुंबई में ही रहने दो। अभी नहीं मिलेगा अपने। ये क्या है? अरे बाप रे! वाह, इनका नाटक देखो। अरे देखिए जी, इधर पेट दर्द हो रहा है, देखिए। नखरे देखो इनके भाई। माय, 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 ये क्या है? ठीक हो गया। लेकिन एक सेकंड। फिर शुरू हो गया, वाह, नाटकबाज। ए जी, देखिए ना, कितना कमर दुख रहा है, देखिए ना जी। अरे बाप रे बाप, अगो मैया, गो मैया। ये क्या है? अरे बाप रे बाप। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरे बाप रे बाप, मेरा सिर दर्द हो रहा है। ए जी, देखिए, देखिए ना, सिर दर्द दे रहा है। और जल्दी से विक्स लेके आइए ना। बैगन। अरे बाप रे बाप। लेकिन एक सेकंड। बैगन। अरे, ये कौन है? तुमको पेट दर्द देता है, कमर दर्द देता है, दांत दर्द देता है, सिर दर्द देता है, तो ये मेरा धर्मपत्नी है। कहते पापा, हमका एक ठे लड़की पसंद आइ गई, शादी करे का है। लड़की कौने कास्ट के आय? लड़की दूसरे कास्ट के, अपने तोरे कास्ट के ना होय। भूल जा रे वकास, शादी वादी नहीं हो सकत वो लड़की से तोहार। लेकिन पापा, वो लखनऊ के हाई कोर्ट में जज है। अरे बेटवा, जान ता हार्ट के पेशेंट है, इतना तगड़ा झटका देवे तो मर ना जाब। वैसे ओके बाप भाई का करत है? ज्यादा कुछ नहीं, भैवा ओके कोतवाल है, और बाप ओके मंत्री है कौनो। अरे साला, जब सारा कानून तोरे हाथ में, हमसे पूछे का करे आवत है बेटवा? अब जैसे भी हुए, आखिर हमार बाप है तू, हमार पूछब फर्ज है। सही बात है भाई, पूछब जरूरी है। पूछे है, तू को डायरेक्ट बोले के रहन कि हम शादी करे वाला है, जो उखाड़े के उखाड़ लिया। कल रात को 2 बजे फोन क्यों नहीं उठाया तूने मेरा? अरे सो गया था मेरी माँ। मुझसे बात किए बिना कैसे सो सकता है तू? क्या जबरदस्ती है यार। चल भाई चल। कहाँ जा रहा है तू? अरे मम्मी का काम है यार, वो करना पड़ेगा, नहीं मारेंगी वो। जब भी मैं तुझसे कोई सीरियस बात करने के लिए आती हूँ, ये चूतिया बीच में क्यों आ जाता है? ए चूतिया, उसको बोले तू। तुझसे। ये बात समझा ले रे इसको। बेबी, भाई है अपना। भाई नहीं, सौतन है मेरी सौतन। जब देखो जब दोस्त के साथ ही रहता है, मेरे लिए तो तेरे पास टाइम ही नहीं है। ए, तुम लड़कियां रोटी की जगह टाइम खाती हो क्या? देखो जब टाइम, टाइम, टाइम। ले भाई, अब ठीक है। अरे, अब तू उसको ही लेके जा, जा रहा हूँ मैं। अरे भाई, समझ ना भाई। क्या काम है तुम्हारा, मैं करवाऊंगी। तू नहीं करवा पाएगी यार। लड़कियां लड़कों से कमजोर होती हैं क्या? बेबी प्लीज, तुम्हारे दोस्त को बुला लो ना यार, बहुत वजन लग रहा है, प्लीज। क्या हुआ, कमजोर थोड़ी हो। अबे गर्मी बहुत होए लाग है। शादी कर लो फिर। अब लागत है बियाह करे के पड़ी यार हमने। ये का है बे? अबे तब तो एसी, फ्रिज और कूलर मिली। अब किसी को कुछ पूछना है? Yes ma'am. बताओ। मैम, आपकी शादी हो गई क्या? नहीं बेटा। मैम, बच्चे कितने हैं? तीन। वाह भाई। नमस्ते सर, मैथ की कोचिंग पढ़नी है। बेटा, यहाँ केवल हिंदी पढ़ाई जाती है। हिंदी की कोचिंग कौन पढ़ता है सर? हिंदी तो सबको आती है। इनको देखो अभी, रुको जरा। प्रॉब्लम है। क्या? यहाँ केवल 50 लड़कियाँ ही पढ़ती हैं। ये कहाँ हैं लड़कियाँ? देख रहे, कहाँ हैं, कहाँ हैं लड़कियाँ, कहाँ हैं? अरे अभी नहीं आई हैं, टाइम पे आएंगी, लेकिन एक प्रॉब्लम और है। क्या? उन 50 लड़कियों में केवल तुम ही तीन लड़के रहोगे। फीस कितनी देनी है सर? फीस तो बता ही नहीं रहे आप, फीस कितनी देनी है? 2 महीने के एडवांस पेमेंट कर दे, पैसा निकाल रहे, पैसा निकाल। लेकिन बेटा, एक प्रॉब्लम और है, हमारे यहाँ लड़के लड़कियों के साथ में बैठ के पढ़ते हैं। फीस क्यों नहीं बता रहे सर आप? फीस क्यों नहीं बता रहे? हमको ऐसी कोचिंग नहीं पढ़ना था, हमको इसी तरीके नहीं आता सर हमको। हे, सुनत हौ? का भई? पता नहीं केके मोबाइल आए, अपने साइकिलिया पर रखा रहा। लाओ देखी तो। हाँ, तू तो कहूँ से नहीं लेके आया। ओहो, तोहे हमेशा हम चोर नजर आइथे का? तो कैसे ई मोबाइल अपने घर में आएगा? हमें का पता कहाँ से आएगा। आओ प्रधान जी, तोहे आज पूरी सच्चाई बताई। ईका मोबाइल चोरावत हम अपने आँखी से देखा। अगर तोहे हमरे बात पर भरोसा नहीं ना, या देखो मोबाइल लेहा कि नहीं लेहे। हाँ तो, ये तो हमरे मोबाइल है। इके मतलब तू मोबाइल चोराए रहो का? रुको तो हम बताई था ना भाई। का ई बात सही है, तुम इके मोबाइल चोरा के लेके आए भाई? तू शांत रहती हो। ए प्रधान, सोच समझ के बोलो, हम का करे के चोराउब भाई? ई मोबाइल हमरे साइकिल पर रखा रहन, ठीक है? अच्छा, हमरे मोबाइल के हाथ गोड़े तो साइकिल पर रख दे। अब चोरी पकड़ गए तो बहाना बनावत हो का? हाँ प्रधान जी, एका मोबाइल चोरावत हम अपने आँखी से देखा, हमरे बात के भरोसा करो। अरे भरोसा है यार, दिखाता है मोबाइल हाथ में। मेरा फोन ला बताई, 112 फोन करके बताई, बहन गोदी ने फंसा रहे इनका, आज हम फंसो भाई। हेलो, हाँ साहब, हाँ प्रधान बोलता है। अच्छा। हाँ आओ जल्दी। फोन तोहार तो लइ जाओ, केहू गलती से रख गवा, मैं पुलिस का काहे बुलावत? रुको जरा। ना वो होशियार से होती होगा ना, हम अपन फोन खुदा इनसे तो घर में रखवाए के इनका फंसौबे। अब की तू इनका जेल जा से रोक नहीं सकती, ठीक है? वो साहब आवत है। कुछ नहीं कर पाएगा भाई। का प्रधान जी? का फोन कर रहे हो? नमस्ते साहब। हाँ, नमस्ते। अरे साहब, देखा था, हमारा मोबाइल चोरी कैला है। अब कहा था कि हम चुरौबे नहीं भाई। अब विश्वास इनसे पूछ लियो। हाँ भैया। हाँ साहब, ये प्रधान जी के कमरा से मोबाइल चुरा के लेके आए, हम खुदै देखा है अपने आँखी से। वाह, वाह, इनके हाथ में देखो, वाह। मुझे कहाँ से आवा इनके हाथ में मोबाइल? का हो? ये तो कहता हूँ चोरी के लेके आए हो। फोन कहाँ है? ले लो। साले तू फोन चुरौबो? चल सामने चल। अरे साहब, अरे रुको जरा। नहीं करा, प्रधान हमें खाली फंसावा चाहता है। अरे बतौते हो नहीं। हाँ साहब, प्रधान खुद हमारे घर फोन रख के हमारे इनका फंसावा था। अरे नहीं साहब, झूठ बोलते हैं। अच्छा। अरे सबूत दिखा दो। हम काहे फंसौबे इनका? इनका ले जाओ जेल, ठीक है? चोरी करे हमारा फोन भाई। रुको एक मिनट साहब। क्या हुई? इधर आओ। लेकिन एक सेकंड। साहब, ये रिकॉर्डिंग सुनो। सुनाओ, आपन फोन खुदे इनके हाथे तो घर में रखवावा ताकि इनका फंसा के जेल भेजवा सकी। तुम्हारा कुछ करे पे, ठीक है? साहब आवत है अब। सुन ले साहब, ये तिनके प्रधान रहे हैं तो समाज के का हाल हुए? बस, हम सब समझ गए। पकड़ो फोन तो, इनका मैं रंगमारी दूर करता ना। डंडवा कहाँ? अरे राज, अरे साहब, अरे अरे, अरे साहब। ये प्रधानवा आ रहे हमसे बदला लिए। धन हन हम, जौन तू हमें मिलियो। मान गए तोहरे दिमाग का, नहीं हमार जेल जाब आज पक्का रहन। चल गए। भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। कर लियो भाई चैनलवा सब्सक्राइब। चल गैसिया भरा दी, चल। ले भाई आकाश, पकड़ियो। भाई, आपका रोजा है? हाँ भाई। ये आप अपना रोजा तोड़ते हो तो आपको ये आईफोन गिफ्ट कर दूंगा। नहीं भाई। आप तोड़ सकते हो? हाँ भाई। ले गए भाई, वो हिंदू है लेकिन। मुसलमान था ये? हिंदू था वो। लग गई भाई जी। दिमाग देखो मैडम का, जुगाड़, बर्तन नहीं जलेगा। देखो, अब तेल लगाने के ऊपर पन्नी लग गई। अमेरिका क्या कहता था? वाह। क्या हो तुम? अब बर्तन नहीं जलेगा भाई, देखो। ये देख लो भाई, बर्तन साफ एकदम। ए, चुपचाप खड़े रहे। होशियारी नहीं। माल तो बहुत है दुकान में। ले जा सारा। गाइस, पूरी दुकान साफ कर दो। साफ कर दो, साफ कर दो कपड़े से। ले भाई, सफाई हो रही है। भाई, इधर भी कपड़ा मार देना यार। बेकार है भैया, मैं तो टूट गया। लेकिन एक सेकंड, लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? मम्मी। हाँ। रिमोट कहाँ है? ये बैठी है। क्या है? हमारा नहीं। टीवी का। टीवी का।